आज पूरी बोरा क हरदी बेच डारा है। ऐसे अगर हरदी हमार बिकाई जावा करे, तो डेली तो हमार 8-10 हजार के तो मुनाफा होइन जाई। तो साले गौवा में डार डार थे लौंडवे, एक एक चुटकी बेरे बेर उठाए उठाए भाग जात हैं लेके। यही मारे सार हार बाहर बेचे आवे पड़त है। और हरवा बहरवा में बहुत ज्यादा रुपये के बिकाएगा आज हरदिया। हम ऐसे एक एक बोरिया लेबे डेली और डेली बेच देबे। लेकिन हाँ यार, अभी एक डब्बा सार हरदी बच गा है, तनी यहू के बेच डारी और तब चली घर का सही, यहू से मिल जाए 4-5 हजार रुपया। हाय हरदिया का, वाह, बहुत गजब हरदी है। कस्टमर देखी तो कोई आवत है कि ना। आ भैया, हरदी ले ले हो, 5000 रुपया के एक चम्मच। आ भैया, हरदी ले ले हो, 5000 रुपया के एक चम्मच, 5000 रुपया के एक चम्मच। अरे भैया, इंस्टाग्राम वाली हरदी हो। आओ जल्दी आओ भैया, हरदी लुट जाई। आओ, एक बोरा बेच डारा है, एक डिब्बा बचा है, देख लो खाली हरदी। अरे बहुत माला माल वाली हरदी हो, पानी में डली हो, तुरंते लाल पीला काला होइ जाई। आओ जल्दी से, अब खतम होइ जाई। आ भैया, लुट गए, लुट गए, 5000 रुपया के एक चम्मच हरदी लइ जाओ, आओ। अरे यार, बाहर तो एक बोरा बेच डारा है, कस्टमरवो ना आवत है। अबे गौवा में बेचे जइबे तो सारे लौंडवे एक एक चुटकी ले ले बेरे बेर मांग मांग जइहैं और हरदिया इहू खतम कइ दिहैं। सारे आधा बोरा हरदी हमारा ऐसे में खतम कइ दिहैं, चुटकी चुटकी भर ले जाए, ले जाए। कहिन ला हमरे अम्मा ले हैं और चुटकी भर दिखावे ले जाए, बस सारे सब वही पानी में घोर के खोज ने का बनाए डारे, पता ना कौन ट्रेंड आएगा इंस्टाग्राम पर, हरदी ना हो। अरे भैया, हम सब हरदी बेच बेच पैसा कमाई लीन जाए। अब एक डब्बा बचा है, सारे कस्टमर आवत है कि ना है। अब बेचे के परी तो काफी देर ले हमका देखित है। अरे आ हो, ले ले हो कोई हरदी। आए बे। हाँ। 5-6 साल से हम लोग वीडियो बनावा जाता है इंस्टाग्राम पर। यक्को वीडियो ना वायरल होत है यार, का करा जाए? लेकिन एक वीडियो यार ट्रेंड में इस समय चलत है इंस्टाग्राम पर। हाँ। उ का यार, जोन हरदिया चिम्मचवा हिनावत है पनिवा मा। हाँ, हाँ। उ वाला कत्ता वायरल चलत है। हाँ, बहुत वायरल चल रहा हो। तो चल हम लोग बनावा जाए, और देखा जाए, अगर 50-60 मिलियन गवा, हाँ, तब तो स्टार हो जाओ जी। लेकिन वैसे हरदिया कहाँ मिली बे? चलो हो, आगे लइ लिहिन जी हो। तो ये हार मा कहाँ हरदी मिली अरे यार? मिली हो, हुआँ चली हो। चलो, लेकिन पैसो ना है यार, एक अरे चलो, एक एक चुटकी लइ लीन जाई। हाँ, तो चलो देखा जाए और का। हाँ बे, रुपयो ना है, बेइज्जती हो यार। ये जे बेइज्जती करो, चप्पल ही चप्पल मारा जी, अगर जे बेइज्जती करी। अबे वो देख ठो चाचा हरदी बेचत हैं। हाँ हो। अबे तू बात मा बहिलाए रहे। हम बहिलाए रही भाई। हम इधर उधर ट्रिक बताए के, हाँ, और लइ लेबे हरदी दुइ तीन चम्मच, हाँ, ठीक? हाँ। काम होई जी। हाँ। और चलो लइ लीन जाए फिर और का। चलो, चलो। वो दे गाना वाना गावत हो, दे, हाँ। चलो लइ लीन जाए, आओ। हाँ भैया, आओ, हरदी। चच्चा, सलाम वालेकुम। हाँ, हाँ, वालेकुम। बढ़िया है। हाँ, हाँ, बढ़िया है भैया, और बताओ। तो ई का भाव दिहो हरदिया? ई हरदी भैया, 5000 रुपये के एक चम्मच हरदी है। 5000 रुपये के एक चम्मच? हाँ भैया, देख लो, पूरी बोरिया हरदी बेच डारा है। अरे हरदी हमार रुकइ नाहीं पावत, चुटकी भर हरदी 5 रुपया के हम बेच डारी थे। यार, लेकिन एक चम्मच हरदी 5000 रुपया के दीत है। लेके तो लेओ, या तो फुटो। तुम्हरे जैसे कस्टमर बहुत आवत है। एक बोरिया बेच डारा है हरदी, लेके तो लेओ। अरे यार चच्चा, कुछ सस्ता लगा दो यार, तो लइ लीन जाए यार। सस्ता वस्ता कुछ ना मिली, तुमका लेक हो तो लइ लो, 1250 रुपया के पौवा भर हरदी देबे। तो तू समझा रहे इनका। हाँ भैया, आओ, कस्टमर यार, बोहनी पहाड़ टाइम ना खराब करो, सवेरे से एक बोरा बेचा है, अब दोपहर में फिर से आएंगे ना हरदी बेचे। कुछ कम कर ले, 150-200। हाँ, हाँ, कम कर लो। सुनो, सुनो, बताइत है, देखो, इंस्टाग्राम पर तुका अगर वायरल होए क है, हाँ, हाँ। तो एक चुटकी चम्मच भर हरदी ले हो, हाँ। 5000 रुपया खर्च करी हो, तो तुम्हार 50 लाख फॉलोअर आइ जइहैं यार, इंस्टाग्राम पर यहाँ। अच्छा। और वीडियो बनावत हो कि ना बनावत? वही कत्ती तो आए हैं चच्चा, नहीं यार। वायरल भय एको रील? नहीं बाबा, 6 साल से मरित है, सोचे हन 60 मिलियन व्यू लइबई। अच्छा, 60 मिलियन? हाँ। हमरे फेसबुक पर जाके देख लो, प्रेम आर्या पे यहाँ। ऊपर 50-50 मिलियन व्यू गा है। अरे लेकिन बाप। ई हरदी कमाल आए। तो देखो भैया, हम ई हरदिया के लीत है एक चम्मच और गिलास में नहीं थे, जैसे भक्क से होत है, उ लड़किन के जान पे तो पेर पेर गु होइ जात है। और वही में लाल पेर चमके लागत है, और तुरंते भैया जैसे रीलिया डारित है, 50-60 मिलियन व्यू आ जात है। अच्छा। यही मारे 5000 रुपये के एक चम्मच हरदी बिकात है। तुम बैठो चच्चा, तो हम तुका बताई। का बैठी? अरे तू बैठी हो। का बैठी? बैठो, बैठो। हाँ भैया, लो बताओ, दी कि ना दी? चच्चा, तू हमका एक चम्मच हरदी जो 5000 रुपये तक। हाँ, हाँ, ठीक है, 5000 रुपये की कीमत तुमका हम हरदी दीत है। ठीक, ठीक, लाओ, देओ, जल्दी देओ। लेकिन ए, सुनो, हाँ। अगर हम हरदी लइ गेन, हाँ। और जैसे नायन पानी मा, हाँ। लाल, पियर, हरियर अगर कौनो मेर भवा, हाँ। और अगर 100 मिलियन व्यू हमरे ऊपर आइ गवा, हाँ। तो हम तो करोड़पति होइ जीबे। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन तू 5000 रुपया हमका देउ। 5000 रुपया? अरे यार चच्चा, हम तुका बताई नाहीं है। हाँ। अगर जहाँ गवा 60 मिलियन व्यू, हाँ, तो फिर हमसे बढ़िया बढ़िया माल अइहैं, फोटो खिंचइहैं सब, एक फोटो, एक फोटो, सलमान खान, शाहरुख खान और विराट कोहली अइहैं, तो विराट कोहली से पहले हम तुसे फोटो खिंचवाइबे। और जो यहाँ सड़क पर बेचे थे चच्चा, लखनऊ के हुआँ शोरूम मा बेचवाइबे तुका हम, एसी वाले कमरा मा यहाँ। टेंशन काहे लेत हो तुम? हमका एक चम्मच हरदी देउ तब हम बताई तुमका यार। 5000 रुपया देहो तब हरदी देबे एक चम्मच, बड़ी महंगी हरदी है, इंस्टाग्राम पर बवाल करे है यार ई हरदी। हमें तू यार 5000 रुपया के उधार मांगा है हरदी। बे यार चच्चा, तू तुम्हारे जैसे लौंडे गाँव में पीछा करे रहा है। अरे वो कहा यार। सारे मुरहंट लौंडे आवे। समझा दे सारे। मुरहंट, चुप्पा बैठे रहो। मुरहंट लौंडे आवे गाँव में, यहाँ कहा, "चच्चा, चच्चा, तनी हरदी दे दो, हमरे अम्मा मांगिन है, तुम्हार हरदी 1 किलो लिहे।" तो हम उनका सर इनका दे दी, हम ना सर इंस्टाग्राम पर रील बनावे मेरे लिए थे लफंडवे। ये तो सर इनका हरदी ही ना दीत बे। सारे ले जाए हरदी और पानी में डारे, घोर के लावे, लाल पियर जलावे। तो कहते, "चचा, देख, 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 कौन में चलते?" हाँ, अतरा मिलियन बिको, वो धतरी ससुर चलो, तुम इनमें हमार हरदी खराब करत हो, यही मारे हम इधर हार में बेचे चले आए हैं। या तो हम हार में हरदी ना बेची 5000 रुपया की चम्मच, और उदने से हमका पता चल गा कि हरदी सार कतरी महंगा होइगा है, 5000 रुपया के लेखो तो लेओ, या तो ई चप्पले सरो बार बनाई देबे तुम्हार। अरे नहीं चच्चा, ए चच्चा, अरे यार चच्चा, तहूँ रखो, रखो तो बताई। ऐसा काम करो, तू हरदी देओ यार, तब हम बताई, हरदी देओ। हरदी 5000 रुपया लाओ। तो लाओ चच्चा, देओ यार, लाओ जल्दी देओ, लाओ। अब फर्जी मूड ना खराब करियो, तुम्हारे जैसा लौंडा हमका हुआँ भागे पड़ा है यहाँ, ए चच्चा, चच्चा, दे दो यार, दे दो यार। भागत है कि चप्पल, चच्चा, उधारे दे दो, उधारे दे, चच्चा, उधारे दे दो। उधारे? हाँ, उधारे। उधारे मारे हैं, उधारे है, चच्चा, चच्चा, उधार दे दो। अरे, दे दे। बड़ी दूर से आए हैं यार, चच्चा, उधारे दे दो यार। उधार न देबे हरदी, 5000 रुपये के एक चम्मच है। तो चप्पल काहे मारे हो? चप्पल, भाग, भाग। अबे यार, चच्चा बहुत बवाली हैं बे। सही, बहुत अबे, तीन चप्पल मारिन बे, धाए धाए रे बप्पा रे। हमरो एक चप्पल बहुत कस के मार दी, चच्चा बहुत। लेकिन एक बात है, हरदी नाहीं दीन है। हाँ। अब्बे आवा जाई, हाँ। 10-20 मिनट बाद, हाँ। और इनका गलमच्छा बांध के बहाई में नरदहम बक्क से। और हरदी उठा लियो, भाग जाओ तू। अब हम भाग जीबे। तू भाग जाओ, अब हम पीछे चले आइबे। ठीक है। ठीक है, चलो फिर और का। सरऊ कब्बे मारिन डारित, सारे गाँव में ऐसा पीछा छोड़ाए का, तो सारे हार में आई जात, कौनो मेर हार में बेचे लाया हन, एक बोरा बेच डारेन सवेरे, तनी के हरदी बची हो कथी मरे जात, चच्चा हियाँ आइगे, उधार दे दे एक चम्मच। साले बड़ा शौक है पानी में घोरे क हरदी, लेकिन लइ ना पइहैं 5000 रुपया, उधार दे देओ। आवे मार लेबे दोबारा आए दे सरऊ तो। अब बेची थे, बिना बेचे आज हियाँ जइबे ना करबे, चाहे रात होइ जाई सारा, आज पूरी हरदी बेच के जइबे। अब देखी थे हरदी बिकाई कस कई ना। आहो हरदी वाले आओ, 5000 रुपये के एक चम्मच। आहो 5000 रुपये के एक चम्मच। आहो 5000 रुपये के एक चम्मच। लेकिन यार, लौंडे तो सवेरे बहुत हरदी चुटकी चुटकी भर मांग के ले गए हैं। सारे कहा थे लाल पेर हरेर होइ जात है। तनी हमहू देखी एक चुटकी लइके कि सही बात लाल पेर हरेर होत है। लाओ देखी, कई कई देख ली हमहू सही, हमरो काहे तमन्ना अधूरा रह जाए। एक्के चुटकिया लइके करबे, देखी ते होत है कि ना। नल तो लाग, रुक जा, देखी थे होत है कि ना। हमहू कैली आज ट्रेंडिंग वाला, इंस्टाग्राम वाला। चली देखी थे आज पानी में हमहू घोर के देखी इंस्टाग्राम वाला रील वायरल हमरो होत है यार, पानी में यहाँ पेर पेर कि नाय। देखी थे होत है कि नाय। ई का बे? ई तो कुछ फुलबे नहीं किहिस। सार जान पर थे लौंडा पेचिस कई दिस, कई दरा कई है। लौंडे बड़े मुरहा होत हैं, बहुत मुरहंट होत हैं सारे ई लौंडे। उल्लू बनाए रहत हैं हमेशा। कहत हैं पानी में डारो तो सारी पियर पियर होई के रंग बिरंग होई जात है। हम डारेन हियाँ कुछो नाहीं भवा, सारे एकदम टट्टी मेर जम गवा है। आवे सरऊ अब लइ लइ जाए चुटकी भर मांग के, तब इनका ओढ़ के मारी सरऊ का इहाँ। चूतिया बनावत है, जैसे चूतिया उतिया होए। इंस्टाग्राम पे रील पर रील झोंके रहत हैं, झोंके रहत हैं। अब आवे कोई चुटकी भर मांगे तब पीट के बहाइत है। सारे चूतिया वैसे बनावत हैं। बड़े मुरहंट होत हैं सारे, कुछ ना होत है और चूतिया बनावत है। अपन हरदी बेचिए तो बिकैबो न करी सारा आज हरदियो। हाँ भैया, हरदी ले लो, 5000 रुपया के एक चम्मच। आहो, जल्दी। और हो चच्चा, का हाल है? बढ़िया, बढ़िया, बैठा, और का हाल है? ठीक है, तनी हरदी लेक रहा है। अच्छा, हरदी लेके? हाँ, लइ लो, 5000 रुपये एक चिम्मच है। एक चिम्मच 5000 रुपया? हाँ भैया, अरे बड़ा महंगा होइ गा यार, ई सारी इंस्टाग्राम महंगा कइ दिहिस बे। इतना महंगा बेचत है? हाँ यार, तो हरदिया ना महंगा रहे बे। ई पहले बिकाता है 225 रुपया किलो, लेकिन 5000 रुपया के एक चम्मच इके मारे करे के पड़ा। ई इंस्टाग्राम आवा सर, पता ना कौन लौंडे सारे उमा हरदी घोर घोर का लाल पे है करते। यही सर्दिया भैया खतम है कि सुबेरे ने एक ट्रक मंगवावा है और एक बोरा भी डाला सुबेरे और अत्ती टाइम एक डब्बा बचा है। लेबे तो पूरा एक डब्बा नहीं लेबे, पहले एक चुटकी दो, अपने अम्मी के देखाइबे, हमरे अम्मी कहने पहले लेके आओ, दिखाओ। अच्छा, तुम पहली बार आए हो ना? ठीक है, तुमका एक चुटकी दिए दी थे, लेकिन लेक परी हरदी, लई जायो जरूर। तो दीत ना है। अत्ते में होई जी ना? और तनी देओ। हाँ, ठीक है, लो। और तनिक और ले लो, दोबारा ना आयो, पहले दिखायो तो हरदी जरूर लई जायो। और अगर लाल पेड़ हरियर भवा तो लई जीबे। लाल पेड़ हरियर? अरे साले, खाना में नहीं है, कीमा नहीं है रे? वो लाल पेड़ हरियर करवे। खाना में? हाँ। ठीक है, ठीक है, जाओ, लेकिन 1 किलो हरदी जरूर लई जायो। हाँ, ठीक है। जाओ, जल्दी देखाए का, फौरन देखाए का जल्दी से। जाओ। अब्बे अइबे करिहैं सरो, अगर न लइहैं तो इनका बहुत मरबे आज। चूतिया तो न बनई हमका ई सार। हमहू ले आन चच्चा क चूतिया बनाए क हरदी। अब्बे हमहू जैसे गिलास में डरबे, लाल पेर हरियर करबे। हमहू इंस्टाग्राम पर डरबे, वायरल होइ जीबे। चलो जल्दी से करी। ए गोविंदा, हे, 50 मिलियन व्यू चली गई रे। ए गोविंदा, जौन बुढ़वा से निकाल हरदिया तो इनका आप सुसरावा रहा है। हाँ, हाँ। वो 50 मिलियन व्यू चली गई। अबे, लेकिन उ तो हमका लोगन मारे लाग रहा है बे। जब मारे लाग रहा है, हाँ। तो हमरे नाखूनों में तनिया के फंस गया है हरदिया। अबे तो साले। तब गवा काल तो पानी में है डालन, तो लाल पेल हरियर होइगा। अच्छा। हाँ। चल बे, अब किस बुढ़ऊ से आए, हरदी मांगा जाई। हाँ। और अगर न दे हैं, हाँ। तो उनका मुंह पकड़ के नरधाम बक्क से बाहर आवा जाई। हाँ। और उनके डिब्बा वाली हरदी उठा के भाग आवा जी, बस हाँ, हाँ। स्टार हो जावा जी। हाँ, चलो। तो चलो और का चलो, जल्दी। चलो, चलो। हाँ भैया हो, हरदी वाले, थोड़े बचा ले हो। चलो, चलो। आओ चच्चा, का हाल है? बढ़िया है भैया, लेकिन तुम सारे फिर से आए गए हो। अरे चच्चा, तू बात तो सुनो। हाँ, हाँ, सुनाओ। जौन अब्बे आवा रहा है हम लोग हरदिया ले, हाँ। त नाखून में के फंस गा रहा है। अरे, हरदी चुरा रहा हो? अरे नाही चच्चा यार, तू तीन चप्पल मारे रहो, देखो। फिर से अब्बे दुई मारे, बस सही हो जाई हो। अब की मरी हो, फाड़ा रब तुआर खोपड़ी। तो बता रे, का बात? तुम हरदी लेके कि ना? सुनो, जौन लइकवा रहा नाखून में फंस गा रहा है के, हाँ। 50 मिलियन व्यू गवा हमारे इंस्टाग्राम पर। 50 मिलियन? हाँ। हाँ तो? तो विराट कोहली आवत हैं। विराट कोहली? हाँ, नंदपारा में उतरे हैं। तेरे घरे हैं विराट कोहली? हाँ, घरे ही हैं भैया। हाँ। और शाहरुख खान जौन है, हाँ। वो मटेरम खड़े हैं। अच्छा। और सलमान खान नंदपारा भी उतरबे करे हैं, फोन मिले ने कहिन हम रुके रहो, वही थे 2 मिनट में यहाँ। हाँ। अब चलो, तू 5000 रुपये के एक चम्मच भेजे था, हाँ। 1.5 लाख रुपये के एक उनका सेल्फी रहे, चलो तुम्हारे एक सेल्फी खिंचाई दी उनके साथ है, और का। सेल्फी? साले, 5000 रुपये के एक चम्मच हरदी है। हाँ, तो वहन के 1.5 लाख रुपए के एक फोटो है, चलो खिंचाई दी। 1.5 लाख? हाँ। साले, फोटो के लेके हम चटबे का बे? अबे यार भैया, तो सुनो, हरदिया देहो ना देहो तू, हरदी सुनो, हरदी तुम लइ जाइए एक चम्मच, हाँ, तो हाँ। डरियो तो फिर से 100 मिलियन अगर व्यू आ जाए, हाँ। तब रोनाल्डो आ जाए, तब दोनों अच्छे बड़े फुटबॉलर हैं, अब आ जाए, तो का सोने गिफ्ट लइ जाए, तो 5000 रुपया के एक चम्मच हरदी है, और लेक हो तो लेओ, बकचोदी करियो तो मार के मुंह बिगाड़ दे तुम्हारे सबके सालो। तो देखो, अगर हम ई हरदी लइ गए, एक चम्मच 5000 रुपये परी, आखिरी दाम है, लेक हो तो ले, तो न लो। अरे यार, बताई थे यार, हमरे घरे इतने बड़े बड़े आदमी आए हैं यार। हाँ तो? अब हम तुका 1 बीघा नामे करबे, हाँ। और फट से हम तुका लखनऊ में यहाँ वीआईपी एकदम एसी वाला कमरा, हाँ। और फर्श, पुट्टी, पेंट, अड़वा, लड़वा, लहसुन सब पूरा। हाँ। और एक माछी बैठ न पाई, इतना सड़के वाला हम तुका फर्श लगवाए देबे। हाँ, हाँ। अगर साली माछी बैठी हो जाई, हाँ। तो फट से मर जाई। अरे तो भैया, हम हरदी बेची थे एक चम्मच 5000 रुपया क है, लेक होय तो लेओ, और ज्यादा नौटंकी ना ना धाओ, और हमका बेचै देओ। हमें यार, तुसे हम का बताई थे यार, चच्चा, तुरे दिमाग में यार ना आवता बे। ए चच्चा, देव यार, तू हरदिया देव, कतना हम तुका सामान गिनाए दीन है, कमरा एसी वाला पूरा हम तुका वीआईपी दुकान बनवा देव यार लखनऊ में। यहाँ तू टेंशन काहे लेत हो? हरदी लाओ, देव एक चम्मच, तब बताई हम। ना भगियो, मतलब 5000 रुपया के एक चम्मच है हरदी। चच्चा, न देहो हरदी? 5000 रुपया भैया एक चम्मच है, ले बहस करियो, न देहो हरदी? अरे 5000 रुपया के एक चम्मच है यार, दूर रह के बात करो। तू का क्या रे, यक्के चप्पल मार, भक से आँखी बाहर। अरे चच्चा, कहते जा पैसा ले आ, जा ले आ, जा। अच्छा पैसा, हाँ, हाँ। पकड़े हमने सारे, पकड़े हम जो। हरदी ले जाइए रे, छोड़ यहाँ साले, छोड़ साले। चल, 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 चल। ए, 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 अरे सार मार डारिस। सार हरदिया न लइके भाग जाए। सार करिहौं तू डारिस बे। ऊ सारे चुटकी भर हरदी दइ दिहे होइत, तो ई झंझट टर जात। और ऊ सार लइगा अम्मा के अपने हरदी देखावे के थी, ऊ सार दोबारा ना आवा। और इका दइ दिहे होइत तो जुका काल ना होत। अब ना बेचब हरदी। सार चाहे इंस्टाग्राम के ट्रेंड आवे, चाहे जौन आवे। अब भैया आज से हरदी बेचब बंद। हरदी बोरा जल्दी जल्दी उठा, लपेट के भाग ले आए, नहीं तो आज ही बहुत मारी। और हम जैसे देखी बुढ़वा मरा है कि जिंदा। हाँ, ठीक है, तू जा, लेके जा। हाँ, तू जा। लागत है सार मर गवा यार, लेकिन एक बात है, इके जाए से हम अपने पहले एक बार और घोप घोप कर ली। सार खुलते ना है का रे? खुल गा, खुल गा, जल्दी जल्दी करो तो के भाग।